जाति के मोहरवा पे आए, ज्योति जाति के मोहरवा पे आए, नेसुहा पे देखई हो हरियर परा दुबराई गए बालम, जोतई हरा दुबराई गए बालम, जोतई हरा दुबराई गए बालम, जोतई हरा दुबराई गए बालम, जोतई हरा। ज्योति जाति के अंगनवा मा आए, ज्योति जाति के अंगनवा मा आए, एहो नलका पै देखियो बर्तन परा दुबराई गए बालम, जोतई हरा दुबराई गए बालम, जोतई हरा दुबराई गए बालम, जोतई हरा दुबराई गए बालम, जोतई हरा, जोतई हरा, एहो जोतई हरा दुबराई गए बालम, जोतई हरा। जरा जाए बहिनी, ई गौनैया कहिया वही मोबाइलिया में सुने रहे, मोबाइलिया में देखे रहन, हमरे बड़ी निक याद आई रही गौनई, हम कहला थोड़ के गौबे करी। हाँ, नाही तो कौनो चीजिया सुन ली थी ना, तो यही जान लियो कि हमरा वही दिमागवा पर नाचा करत है, गोल गोल नाचा करत है। तो का करी, लगाई देन गिन जावे। हे मोर बहिनी, एक जनी हमरे बूढ़ा रही, वह रही नदियो में कूदे जात रही बहिनी, दू परानी, बूढ़ा बुढ़ऊ दू जनी। अब उहे मोटकी एक समय रही कि गंधात रही, उहे महकै लागब, उहे मोटकी अब महकै लाग बहिनी, उहे मोटकी गए बचाए लाइस, तो दू जनी भैया अहू बच्ची अहू करिहैं, नहीं तो वही मोटकी उठत बैठत गरियावत रही। हमही का हरदम दू परानी गरियावत रही। अब गिरे दिन पर हमही कामे आएन, आन केहू ना आवा, ई आन केहू आवा। बहुत बिटिया ताए उलरी रही, सब तो लइके चली गई बिटिया। अब का करें, अब का करें, कौनी वार से सहारे नहीं ना। हम तो कहें बहिनी जाई बचा ली नहीं, बूढ़ा बुढ़ऊ सुलट गई, तो काहे मना हुए, और नहीं यहाँ डुड़हिए देखत हैं हम। हाँ, नाही तो देखा बहिनी, जैसे बने वैसे करब, चाहे रोग खाब, चाहे सुख खाब, वैसे बुढ़ऊ बूढ़ा का खाओ और का करब। वो छिन्नी काटू बनवारी तो वैसे है, लोग का लड़ है, वो नहु है वैसे चूल्हा में लगावे लायक, न फोन करे, न पाती करे। हैया कटऊ, बहिनी वाला बहुत करत है, है नाही तो। घर लुटना जानी है, घर लुटना। फोन कइके बता दी कि वही बड़कई भौजी जानी है, वही आग लगना, वही आग लगाई ही। बताओ बहिनी, हम आग लगनी होई गए, हम ही आग लगान। सब तो लइके चली गई लूटी मार के, ऐसे जान पड़ता कि वो चोरी डकैती कइके लइके चला गा बहिनी, वैसे बिटियाऊ चली गई लइके, बूढ़ा के बिटियाऊ आई, यस यहाँ है वही। ये सुन के सील दरिया के नाय लाग, ई बूढ़ा के तीन तीन बेटवा हैं, वही कहाँ के जइहैं? हम जगहइया जमीनिया सब नौना लिखा लीता। ये सिया है, तौने पर हमरे मन से दुख, फोन कइके ऊपर से चढ़ाई दी कि तू तो महतरिया खराब है, भौजैया खराब है, भैया हम ना खराब है। अबहीं ना आए, जब भैया के आँखी पर के पर्दा हटे, तो उ छिन्नी काटू बनवरियो के याद आए, तब समझ में आए, तब उनका आँख खुले, तब जनिहैं कि हाँ, के नीक है, के खराब है। जैसे बूढ़ा के समझ में आई गए, बूढ़ा वही लागे दौड़ी, छलाका मारे, कुदक्का मारे नदी में का, वैसे वह उछिन्नी काटू दौड़ी है, कुदक्का मारे कि अब कहाँ मुँह देखाई, कहूँ मुँह देखावे काबिल है ये नहीं ना, तो जैसे अच्छा बूढ़ भारा कहूँ कुआई डारा लाई, भले रही। छिन्नी काटू बतावत रहे, बिहान आवत ही, आवत ही, आज 2 दिन होइगा, अबहीं देखाई नाई परे, देखाई परा हुए, आवे तो वही लागे उनका हम अब की, उनका मुंगरा से न मारे तो हमारा बड़की जीजी नाव नाही, इहा बताए दीत है। अब की मुंगरा से उनका मारब, तब वे सही होइहैं। बिना मुंगरा से मारे वे सुधरिहैं ना, कि लावा सुधर जाई। बड़की जीजी, बड़की जीजी हो। अरे, ये का है बहिनी, ललकनी काहे ताए गोहरावती है? फातार काटी। का जानी बुढ़िया बुढ़ौना मारे त नाय लाग, बीमार उमार त नाय होई बहिनी। नहीं तो हार्ट अटैक पकड़ लिए बुढ़िया बुढ़ौना के, काहे मना होई? गए न बचाए के लाए नदिया में से, नदिया से बच बचा के हियाँ दुआर पर मरे लागे। है नाही तब। जाई देखी त जल्दी से, का उठा बुढ़िया बुढ़ौना, काहे पाई ललकनी गोहरावे लाग, जेकर लागे ना। यह देखा या, हमरी बहिन का भगाए के हियाँ चाय ब्रेड खावा जात है, चटनी लगाए लगाए के चटकार लीन जाता है भैया। भैया बहिनी हरो, इधर देखत जाओ, हमरे माई दादा के सहूर, आपन औलाद तमान के सबका गंधात रहा, आपन औलाद। यस यहाँ हमार अम्मा, हमार बाप, अपने जौन है, अपने बिटिया के भगाए दिन घर से, बताओ, यसन के सबके सील दरिया के नाय लाग। का हो अम्मा, का हो बाबू, अब मौज में हो? अब बढ़िया बा, जियरा आनंद होए का अम्मा बाबू? अब तो ऐसे टेम टेम से चाय, ब्रेड, पकौड़ा, सेव, संतरा, अंगूर पावत हो खाए का। अब तो मोटाए के कोल्हू होइ जाबो, कोल्हू 2 महीना में ना। अरे बनवारी बेटवा, मौज मा होई या ना होई, तुसे मतलब गौना गाय का? बाबू, मतलब काहे नाहीं ना, मतलब है काहे नहीं? यहमा हमार हिस्सा बाटा और हम आपन मेहरारू लड़का लइके आवा ही, हम लइके अपन अलगे रही। एका जान लेहो, हमार हिस्सा बांट दिया अलगे। एका जान लेहो, पहले खा ना, पहले बांटा नहीं, थरिया उरिया छोड़ के धरब। अरे ससुर, अरे ससुर नहीं के, कहाँ तोरे गेद गदहरा मेहरारू लड़का? मोटकी तो वही हियाँ गेद गदहरा हइये नहीं ना, तो कहाँ से लड़का ले आइस रे? अरे तो बाबू, मोटकी के ना ना, त ना ना, हमार परिवार अलग है। हम वही परदेस में बियाह हुआ कइके मेहरारू पैता रख ले रहे। हम जानता जो मोटकी हमसे पटरी ना खाता है, तो हम मोटकी के ना रखब ना। बार बार कहना ना, मस्त हम पहले बता दे रहे, हम पिया तो रखिए अपन मेहरारू। अम्मा के समझ में ना आवा का कुछ? चाहे सब, चाहे तू मोटकी साथे रहा, चाहे ललकी साथे रहा, चाहे दखिनहा, हमसे तो नहीं मतलब, लेकिन हमार हिस्सा बांट दिया, हम अपन मेहरारू लड़का लेके वही साथ वहीं में रही जहाँ मैं दे दिया। एका जान लिया नहीं, हम लाई लिया पूरा घरा, दिया बना कहो। अरे या मोरी माई, ई तो बनवरिया छिन्नी काटा का बाबा बहिनी, तब पे तो हमरे ललकी दखिनाही गोहरौती न रही। नाव लेहन ना कि शैतान हाजिर। अबहीं बनवरिया बनवरिया करते रहन, उछिन्नी काटा ना आवा, आइ गा हमरे छाती पर के पीपर। दाल दरे आइ गा उछिन्नी काटा। ना रहा तबै भले रहा। और न जानी कहाँ हमार सौतिनिया लुकुआई बा। सुनत रहे सौतिनिया लेके आवत है हमार सौतिनिया। आवै दे, या तो वही रही भतार गाड़, या तो हम ही रहबै। दो में यक्का जनी रहब, इहो बता देत है। भतार कटवा में, जौन हमरे मन से तो कब्जा कइके बैठी हैं। का भाई बाबू, अम्मा, खायो? नाश्ता वास्ता केहो कि ना केहो अम्मा बाबू? देखा फला धरा बा, खाई लिया। का खाई बे बिटिया, ब्रेड चाय का खाई फला? हमार तो पेट भर गा बहिनी, हम कुछ खाबो अब न, लइ जाया का घरा धइ दिया और ब्रेडवा चाहिए धइ दिया, हम ना खाबे। अरे अम्मा, काहे ना खाबो? खा, का भा, कोनो दिक्कत ही है का? हाँ बिटिया, दिक्कत है ये बा, हमरे खाए से दिक्कत है, कुछ मनई दिया कि हमका जरत है बिटिया, यानी बिटिया हम ना खाब, माँ खाब पियब ना दिया मांगते। अरे बड़की दुलहिन, ई जौन बनवरिया ससुर आवा बा, ई बियाह कइके आवा बा, जौन मेहरारू लड़का लइके आवा बा, वही ताई आई लड़त है उते मान। बियाह धरिस ना कि हाल चाल ना पूछिस, का भा घर मा कैसे भा, झगड़ा भा, का लड़ाई भा, कुछ नहीं, बस उते मान हिस्सा मांगत है। ससुर कहता हमार हिस्सा बांट दिया, हम अपन मेहरारू लड़का लइके आवा, मैं अपन लइके कमाब खाब रहब। बोला, "हमें हिस्सा बांट दिया।" इतना हरामी बाई बनवरिया ससुर। बताओ, तोरे रहते हुए ई बियाह कइके लइके आओ। का करिहैं बड़की दुलहिन तोहार, का करिहैं? ओसे हमसे ना मतलब बा। बस तू इतना करा, दू जने हमार, जितना हमार हिस्सा भय हुआ था, तना हमें दे दिया बस। एका जान लिहो, उनसे मोटका ना भैंसियो गदहेयो का ना लखा, उनसे ना बताओ कुछ। हम उनका डराई तो रही, एका जान लिहो, समझेउ? हमहू थोर ना के है घरे में, थोर ना रुपया पैसा दे दे है घरे में, एका जान लिहो। अब ना दियब कुछ तुमका दू जने का, अब कुछू ना दियब। ए बनवरिया उछिन्नी काट, अब्बे तुहका ना, अब्बे तहार बुलबुलिया पकड़ के उखाड़ लेब। हई जा कटाऊ नहीं के, अब्बे जौन तू मेहर लइके आवा बाटे ना, कहाँ बा तहार मेहर? कहाँ बा? आज हम काना लतिया दी, बस उ शुद्ध होइ जा। देखी थे कौनी कोठरी में लइके रहा था, रहा ना आग लगा देन, फूंक देन बारी के तो कहो तू फलानी का कहती है, तू लइके रहा। लइके रहो तो बताई तहार हम अब्बे आज। घबराओ ना तू। मोटका ना भैंसिया गदहेउ, हमार मेहरारू आ, हम बियाह कइके लावा है, तू भगा देबू घर से। कोर्ट मैरिज कराइल है, कोर्ट मैरिज। एकरे चक्कर में ना रहू कि हम भगा के छुट्टी ले लिया भाई। कुछ ना कह सकतू हमारी मेहरारू के, जान गऊ भैंसियऊ, नहीं मारब उल्ट जाबू, भी तो इया है से। अब्बा जौन मेघियन की नाय पेट फुलाई खड़ी है हम ना, यक्कै लात भरे के बाटू मारत तो पिछवा के पसर जाबू अब्बा। अच्छा टिड्डाहू छिन्नी काटू बनवरियऊ आवा, आवा तू हमें मारा, हम पसरी पछावे का। पेट फुलाई खड़ी यही ना, मोटाई गई तू ज्यादा मोटुआ दे खवाए खवाए ना। वही ज्यादा मोटा नहीं तोरे खवाए पियाए भैंस भई, वही समय देख के बरत हम। तू छिन्नी काटू नहीं के आवा, आवा या तो तू हमें मारबे करबा, या तो आप तू हिनका हम लतियाउब, आवत बताई। आ तोहार मेहर कहाँ बाटी? ओनहु के बलाए लावा, ओनहु के बलाए लावा तो आज हम तुका देखाई दी। रहत देखत, देखी कौने घर में तू लइके रहत है। आग ना लगा दे बारी का तू कहो, फलानी काम कहत रही। घबराओ ना तू, लइके आओ बताई तू अपन मेहरी। कहाँ बाटी उनका हमें बतावा पहले, कहाँ बाटी है? अरे बिटिया लड़ा ना, लड़ा ना बहिनियन से, लड़ा ना, जौन मनई कहत है अबे सिखाए में लाग है, हरी बहिनी के सिखाए में लाग है, हरी मेहरारू के सिखाए में लाग है। कहा सुना हमार तोहार ना मानी है बहिनी हो, रहा दिया सुना नहीं कुछ ना कहा। जैसे हमरे ठोकर लाग तो हम सुधर गए, वैसे जो इनके ठोकर लागे ना तो ये ना सुधर जाइए। घबरा ना बहिनी, घबरा ना। दियर बा भगवान के लगे, अंधियर नाई ना, जानिउ? एक नहीं एक दिन, आज अंधियर बा त कबो न कबो सुबेर हुए जरूर। तो कहियो सुबेर हुए, कहियो न कहियो आँख खुले। आज मूंदे हैं बच्ची, कबो न कबो आँख खोलिहे। लड़ाई झगड़ा ना करा बहिनी, ना करा। अरे अम्मा, कैसे न लड़िस भगवती गाड़े से, कैसे न लड़िस हैजा काटे से, काहे के न लड़ी? के है जौन इनसे न लड़ी? इनका हम डेराई जाई थी, इनका कमाई खात ही जौन इनसे न लड़ी। तुहसे ना लड़ेन त ना लड़ेन, तू चाहे जवन गलती किहे हुआ, तोहार गलती जायज रही, लेकिन ये का करे के बियाह कइके दूसर मेहरी लइके आवा, उहो बिना हमका बताए आवे लइके आवे घर के अंदर, अगर डुड़ही डाल के इनका न टांग काट ले तो हमार नाव बड़की जिज्जी ना है। हालांकि तो देखे कोठरी में इहो बता देता है, चैलेंज के ऊपर कहत ही बनवारी, जा तू आपन मेहरारू लाइके घर में डुड़ही ढका दिया, तो जान जाई तू, एका तो जान ले।